पूजा करत ही, आही देख लियो, पूजा करत ही। सास ससुर का कौनो कदरे नाई करे के है, और आही पूजा करे बड़का। टांग देखात है, ई नाई कि साड़ी धोती पहिर ली तब पूजा पाठ करी। आही पिद्दी पहिन के टांग देखावे, यस बुद्धि नाई है इनके। या तू भतारी काटो, तू चप्पल पहिन के पूजा करत हियो? का बताई फलनवा बहू का सिखाए रही भतारी काटी अपने बिटियावा के कि ऐसे पूजा पाठ करत चप्पल पहिन के? अरे हमरे घर के देवता भगावत है, हाँ? तोरे यस नाई बुद्धि छाए है। आँख देखो, देखात है, गट्टी निहाइन। अब हुरली है एक थरिया, और ओकर बाद तब्बो पेट नाई भरा रही, हर बार कुदरत ही है। और लेकिन तब्बो बहरियाई नाई आँख के मांस कि बहरी आई जाए, खाली आँख ढेड़ना घट्टी निकरा है। और अब्बे खाली फोन पे लइके बतुआ के अपने माई से कहि दियो, अब्बे बतुआए में पूरा दिन चला जाई। और वहीं बड़का पूजा करे, पूजा कई का अब्बा कुल निहाल कई दी है। गट्टी घट्टी आँख निकरा है। अरे निकरी नाई आवत है गट्टिया कि हम गट्टी खेल ली। सास ससुर का कदर करे नाई है भतार काटो का, अब बड़की चली पूजा वाली बने। जैसे सवेरा होता है वैसे ही बुढ़िया मेरे पीछे पड़ जाती है। न जाने क्या दुश्मनी है इस बुढ़िया से मेरी। देख तो ऐसा रही है जैसा लग रहा है अभी कच्चा चबा जाएगी बुढ़िया कहीं की। ये बुढ़िया हमको ना जीती है ना जीने देती है। इतना मुझको तंग करके रखी है, इतना तंग करके रखी है कि अब मैं किससे कहने जाऊं। मम्मी से थोड़ा अपने बात कर लेती हूँ फोन पे, तो उसके लिए भी बोलती है, बोलती है चुगली करती है, चुगली करती है। ये नहीं सोचती है कि जैसा वो करती है वैसा मैं बताती हूँ। हमेशा मेरे पीछे लगी रहती है, जैसे आँख खुलता है वैसे मेरे पीछे लग जाती है, लेकिन जब सो जाती है तो जैसे लगता है कि घर में बहुत शांति आ जाती है। ये नहीं बुढ़िया कि 2-4 घंटा सो जाए, तंग करके रख दिया मुझको। यस काव दुनिया में केहू का बिटिया, गाँव गढ़ी में केहू के बिटिया काव पहिनत होइहैं यस कपड़ा लत्ता, जस ई हमारी इज्जत बेचत ही। अरे ई रोज सबेरे संझा ई नाते पूजा करत ही कि बुढ़िया उखड़ पड़े। ई हम जानित है एकरे मनक रजवा, हम बूझित है। तब्बे तो सबेरे संझा भगवान में भिड़ी रहत ही, पूजे ढारत ही, थपोड़ी वपोड़ी बजाए बजाए भगवान का मनावत दनावत ही कि बुढ़िया मरी जाए, उखड़ पड़े और हमार होइ जाए कुल राजपाट। अरे, ई भतार काटी, रजवा पटवा लिया कत्ती कुल पूजवा पठवा करत ही भतार काटी बिटियावा। अरे, एकरे मनक पपवा कुल बूझित है, हाँ, हम कुल जानित है। लेकिन तू जौन चाहत हिउ ना, उ हम हुए नाई दियब। तहार मन मनसाइन हम पूरा हुए नाई दियब। तू देखो, तू देख लियो। ओम जय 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 देवा, स्वामी जय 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 देवा, बुढ़िया के आनर कर दो, बुढ़िया के आनर कर दो, तुमको चढ़ाऊं मेवा। ओम जय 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 देवा। एकरा के चलते हमको चैन नहीं आवे, स्वामी चैन नहीं आवे। तूर दी एकर पैर, तूर दी एकर पैर, बुढ़िया न चल पावे। ओम जय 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 देवा। चैन से न रहने देती, आग ही बरसाती, स्वामी आग ही बरसाती। सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, बुढ़िया जो दूर चली जावे। ओम जय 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 देवा। ओम जय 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 देवा, स्वामी जय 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 देवा। सुख संपत्ति घर आवे, बुढ़िया जो घर छोड़ के भाग जावे, पाप हरो देवा। ओम जय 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 देवा। मन आए भई भतार काटो बिटिया, मन आए गनाए भई भगवान से कि बुढ़िया मर जाए, आए बुढ़िया घर छोड़ के भाग जाए, मन आए भई। होई गए, मिल गए, मिल गए दिलक ठंडक, मिल गए। आवे दियो आज झिनकनुआ के, आवे दियो आज, आवे दियो आज ना तहार टांग तुरवाइन झिनकनुआ से कहि के, त हमहू फलाने बिटिया नाई। आज देखो तहार ऊ हालत करवाई दियब, ऊ हालत करवाई दियब कि काउ बताई। अरे तू जौन सोचत हिउ ना भतार काटो, ऊ हुए ना पाई। आ ना हम हुए दियब अइसन। हम कहूँ नाई जाए वाली होई भगाई के। जानियो, तू भगाए नाई पइबो हमें, आ ना हम भागब। अब्बे आवे दियो हा झिनकनुआ का, अब्बे देखो तहार उ हालत करवाई था, उ हालत करवाई था, अब्बे तू देखो। आवे दियो आज हमरे बेटउआ के, ना तहार हुआ जौन ढेलनवा बाटे अखिया मोटवर का, अगर ना हुआ निकार का गट्टी खेलन तो कहियो तू। आवे दियो आज हमरे बेटउआ झिनकनुआ के। मम्मी जी, आप बहुत बोलती हैं, आप तो चुप ही करिए। आपको मुझसे प्रॉब्लम क्या है? क्या प्रॉब्लम है आपको मुझसे? मैं खाना बनाऊं तो दिक्कत, मैं पूजा करूं तो दिक्कत, मैं पूजा ना करूं तो दिक्कत। चाहती क्या हैं आप मुझसे? क्या चाहती हैं आप, वही बता दीजिए। हमेशा मेरे पीछे पड़ी रहती है, जब देखो तब, सुबह, शाम, संझा, दोपहर, रात, सब में हमेशा पीछे पड़ी रहती हैं। क्या चाहती क्या है मुझसे? ज्यादा तो तू बोलियो भर ना अखबिगनो, तू ज्यादा बोलबो ना तो अब्बा यही झोंटवा पकड़ के मारब, अब्बा झिनकनुआ ना इंतजार करब, अब्बा यही झोंटवा तू लथियार लथियार के मारब, तू ज्यादा बोली भर ना हमसे। हम तोहरे ना रग रग से वाकिफ हन, रग रग से कि तू काव चाहत हियो, जानियो? नहीं, नहीं, वाह मम्मी जी, वाह। नहीं, नहीं, वाह। आप चाहती क्या हो मुझसे? इतनी नफरत क्यों करती हो आप मम्मी जी मुझसे? जब मैं कुछ अच्छा करती हूँ, तब आपको नहीं दिखता है, जब मैं कुछ गलत करती हूँ, तो आपको जरूर दिखता है। लेकिन मैं ये नहीं समझ पाती हूँ, आप मुझसे इतना नफरत क्यों करती हैं? क्या चाहती हैं मुझसे? क्या चाहती हैं कि मैं झिनकनू को छोड़ के इधर से चली जाऊँ? हाँ, बताइए आप क्या चाहती हैं? मैं झिनकनू को तलाक दे दूँ? आप यही चाहती हैं? मैं आपके घर में ना रहूँ, आप यही चाहती हैं? बताइए आप क्या चाहती हैं? मुझे तो यही लगता है, साफ साफ दिखाई देता है, जिस तरह से आप मुझसे बात व्यवहार करती हैं ना मम्मी जी, मुझे तो ऐसे ही लगता है कि आप चाहती हैं कि मैं इस घर में ना रहूं। बुढ़िया कहीं की, पीछे पड़ी रहती है हमेशा। या तू भतारी काटाओ, तू अब्बा, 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 बलबा, अब्बा ज्यादा ना, अब्बा देखा था, अब्बा, अब्बा राखी लगाओ, जबान तहार काट लियब, जानियो, काट लियब जबान राखी लगाए के, अगर ज्यादा बोलियो तो। नहीं, भागी जाओ यहाँ से, भाग जाओ यहाँ से, भागो। नालायक कान कहाँ लपर लपर जबान है, लड़ाए जाथी, लड़ाए जाथी, आ चली ही पूजा करे। अरे पूजा करे खतौ केहू का और पहिले मान सम्मान इज्जत दियो तब पूजा कराओ। आही बड़की, भाग जा यहाँ से, निकल तू, निकल जा यहाँ से, निकल जा यहाँ से। आने दो आज झिनकुनू को, आने दो आज झिनकुनू को। आज देखो मैं क्या करती हूँ, पापा जी को भी आने देती हूँ। पापा जब आ जाएंगे और झिनकुनू आ जाएंगे, तब फैसला होके रहेगा, तब फैसला होके ही रहेगा, तभी मैं इस घर में रहूंगी, वरना मैं इस घर में नहीं रहूंगी। जब तक आपको चार बात और चार जूता खिला नहीं देती, तब तक मेरे दिल में चैन नहीं रहेगा। आने दो अब झिनकुनू को, मैं भी जा रही हूँ, कुछ नहीं बनाऊंगी खाना पानी, जा रही हूँ मैं भी आराम करने, कुछ नहीं बनाऊंगी। आने दो झिनकुनू को और पापा जी को, तभी फैसला होगा। जा रही हूँ मैं। ये जितना नखरा है ना तेरा बुढ़िया, सब मैं तेरे जूड़े में घुसेड़ दूंगी। आने दो झिनकुनू को और आने दो पापा जी को। फिर देखो, ये जो हिप्पी काट के रखी हो ना बुढ़ापे में, सब देखो अंदर करवाती हूँ मैं। सब तुम्हारा नखरा जितना भी है, सब मैं सबका इलाज करवाती हूँ। रुको, मैं भी जा रही हूँ, कुछ नहीं खाना पानी बनाऊंगी, जा रही हूँ मैं भी आराम करने। तो वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल लगातार।